मौका का हुआ, हम तोसी मौका मांगे आए ही का यार? कहत तो है, बोलत है, बोले के समय दे। इनके ऐसे बोलिए है, यही के मारा हम जान ला अलग होते ही और कोनो बात तू नहीं। बेईमान है यार, तू चुप रहा। ए भैया। हाँ। अबे जिन खोदा। काहे का? मेरे मम्मी अरे बाबू गए यहीं स्कूल से सामान खोद जाए इतना। आ, का करी? तू यार जा हटा, अपन काम करा, दिमाग ना खराब करा। दुकान फोन करके बता, आवत है। जा बता दे, अपन काम करे दे हमका बस। हेलो। हाँ। यार भैया ने खोदा डावत हा, कहाँ बाटे? जल्दी आवा। अरे अब अभी हम पहुँचा ही, आवत है। हाँ जल्दी आवा। के के फोनवा रहन भैया? आदित्य करे रहन। काहे न? अरे मनोज जौन घरा गिरावत ना रहन, उहे नए खोदत हा बनावे दिन। अबे तो गिरौते रहन, खोदाउ लागेन। आवा देखी तो। चलो देखी तो। ए, काम बंद करा। काहे का? काहे का गिरावत रहा यार, हम सोची बांटे भी ना गिरावत हा। का दिक्कत ये तो का है? ना, उ करा, पहले बंट गए तब बनावा का ना। अरे हम अगवा बनावते, तू पिछवा बनावते नहीं यार, काहे के नहीं? बहुत चालाक हा। केना चालाक है? कौनी के निकरब हम? हैं? अरे पछोरो जो ना खोल ले हम ओहार। उ सब काम ना है कि बंटे तब पहले बने आए। ये बंट गया है यार, का दिक्कत क्या कैसे है? बंट गया है, बतावत हा। पीछे तू बनाई ले, ठीक है? पीछे तू हिन बनाई ले, आगे हम बना ली। अरे ए, खोदा है। सबेरवा गिरौते रहे, दही रेडिंग घर बाबू कौन चला गए, तू खोदे ना गया। मनबे सूधे कि ना? का बाटे? मनबे कि ना सूधे? का करबे? का करब, का देखत यह? यही सब किही हैं। उ जैसन ओकर मेहरारू है, वैसे अलगाए दिही हैं। अब घर बनवावे लाग त आए के अरंगा जाए यहाँ। तू चुप रहा। बनाई ही। तू जिन बोला। काहे के ना बोली? काहे बिना बोलबू? काहे के अलगाए दिहू है, बहियाए दिहू है? बांट ले तो बनवे दू जने हमरे बे और रहा। रुक जा, सब ऐसे ना मानी है, पुलिस बुलावत कोई अकेला ना है ना। रुक जा, तू सब ऐसे ना मान, पुलिस बुलाई तब। ये पुलिस बोलाई है तो प्रधान को बोलाओ, जौन कॉलोनी के है यहाँ। लगा दे मुझे फोन तो पुलिस का आए है। हियाँ बा यार। का बा? कौनो यार नीक काम करे लागा तो घरे वाले दुनिया के पिचाल बोल दई हैं, जानता है? आवा तई देखी तो बताई, आवा। प्रधान को फोन लगाओ नहीं। प्रधान बोलावा। रुकत बताई, जे हमका कॉलोनिया देहे हैं, हम प्रधान के लिए खुदे फोनवा लगाई, बतलाए लेते ही, बोलाए ली, बताई। हेलो। हेलो। प्रधान जयराम। जय राम, जय राम। कहा थी प्रधान? हाँ, बतावा। जौन कॉलोनिया हमका देहे रहा हा। ये मनोज बोलता का? हाँ, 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 मनोज बोलता ही। हाँ, बतावा। चौबेपुर से। हाँ, हाँ, बोला ना। उ जौन कॉलोनिया देहे रहा हमका ना, आज ओका जो ना ने वो खुदवावत ही, तो हमरे भैकरा जो ना ओमेन अड़ंगा लगाए देहेन। अरे, तो ओमे कौन अड़ंगा लगावत है यार? कहा तहाँ पहले बांट ल्या, तो ओकरे बाद बनवा। अरे यार, बांटे को हम कहा है, अब तोहार पारिवारिक मैटर है, उ बात अलग है, हम तोका कॉलोनी कह रहे हैं, कॉलोनी दीन भाई, और का कहे? लेकिन प्रधान तोका आवे के पड़े, आके क्या न्याय करा तू। हाँ। हाँ, ना तो ई ठीक ना हो, जौन अरे मारे यहाँ देखा था, आए चर चर, चर चर, चर चर नाधे आए, कहा था काम रोक दे, ना तो ठीक ना होए। अरे तो हाँ, सगे भाई तो है यार। ठीक है, लेकिन तू चला आवा, बताई कहाँ बाटे प्रधान? चलो ठीक है, हम आवत हैं, हम तो तैयार रहे, लेकिन चलो हम पहले तोरे के निपट के फिर जाब। हाँ, तई जल्दी आवा प्रधान, आए। ठीक है, ठीक है। ठीक, ठीक। उनका बुलवाए ही, घबरा जिन। बने ना, बता देता ही तोका। कैसे ना बने? ना बने यार। खेता बिना खुदवावत है का नहीं गया? खुदवावत हो, कब हाथ उठे भाई। ई बन के रहे, कॉलोनी मिली है, इनका पर समझावा, बेईमान का। उनका हम समझाओ, ईमानदार है, बेईमानी तू करता है। किधर बेईमानी खोदत करता है? यहाँ हम। का खोदा तहत बनवाई ना? ना बनवा, बन के रहे। बांट ले, बनवा। बांटे। कैसे बांटे? सुना पहले, बिने बांटे ना बने। सुना पहले, तू ही सब की हूँ। गाँव हम करी नहीं। बांटे। तू ही बन के रहे। बने नहीं, देखा बने। फिर। ना बने यार। रहा, रहा ना, तू नसका। कहाँ नसकरी? जब बियाह करके लाउत ना जानू कि ऐसा लेंगे। बियाह करके को रहा न देबू। हाँ, रहा न, गुल ठमरे ए भाई, ए भाई, हाँ। चारों कहती पूरा जो नट लाइन है सब। पहले बन के ओकरे बाद बने, दू ठमरे और रहा। ओकरे बाद बने। कम बोला। यहाँ उही पछवारे जा बना। पछवारे कौनो निकरिए। उही खड़ंजा। खड़े खड़े बाटे, हम कुछ ना जानी। एक जने के आगे दे दी, एक जने के पाछे दे दी। चारों कइती वाला। कौन पवनिया है? हम पाऊ ना कैसे। चारों कइती लड़ के ले। अगवारे पूरा थामे हैं तब। देखो कैसे ली, तो खुद रहा, नहीं तो खुद निकल के चली जाबू। हम कहत है तू न जा, चली जा। मनई ना रहा। बने ना, तोहका बता देत ही। काहे ना बने? ना बने यार। बन के रहे आज यार, बने एकदम खुदवाओ हम चली खोदी। हाँ भैया, यार, नहीं, एक लोटा पानी ले आओ, पियास लागी। पानी के दबाए मन के किया एक पानी नहीं लागे। जाओ खोदो, तू बताई जा। भैया, में काम लगाया जिन। जा खोदा। अरे यार, हम हमारे भाई। हमारा। रुका रहा ताई के। रुका है पूरा यार। प्रधान आवत है भाई, जौन है दूध के दूध, पानी के पानी कह दी है, ठीक है? करावा दूध के दूध, पानी। अब वहीं बन के रही है आज। कॉलोनी मिली है सरकारी या कौनो प्राइवेट ना बाटे। प्रधान का। हाँ, प्रधान के का करिए, बिना हमरे बांटन दे देंगे तो हाँ? नहीं, तू सब तो आगे आगे ले लू। आगे आगे का ले ली? अब एक ठे कमरा बनवा दे, हम तू सब बैठ कर दिया कि बनवा जिन करा, बनवा जिन करा। हम सबे बाबू कन चला गए तो जल्दी नया होशियारी कर लई गया, खोद लई गया। एकर माने तू कुछ नाहीं पवनिया। हम पाव कहिए। तो देबै न करब। हम कहा तहे इतनी होशियारी काहे बिना करे, हम का देला पढ़े के रहन, पढ़ के आज देखी तो फोन करी हमका। उपाय बा कॉलोनी से का करे तो कल्ला खात रहा। पाए बाटेन तो हम आई जाइत का, कतौ आइत ना। का करबे तू? स्टे कराब, स्टे। मरबे इनका? काहे के मारब, बड़ा भाई हन, मारब? तो फिर स्टे बन के रहे। देखावा। वाह, प्रधान आइए ना भाई, न्याय हो जाए। जय राम प्रधान। प्रधान पलागी। खुश रहो। देखा बेटवा, बनवन आ गए तो। प्रधान माता जी, नमस्ते। नमस्ते। अरे, ए, प्रधान, ए बनवा कहाँ है? ये विवाद में बहुत दिखाओ न पड़ता चुनाव बाद। अरे यार, बस उहे तू तो यार, जब मिलत है उल्टे बोलत है यार, हमरी समझ में ना आवत। अरे देख, चला आवा करा बीचे बीचे। अरे आई थ भैया, औरो काम है हमका, ब्लॉक में जाए के है। बना लेता है जबरदस्ती आगे, हम पीछे पड़त है। कस हो? हाँ प्रधान। का बतिया है? कॉलोनी दे दे यार, जहाँ मन कहे वहीं बने हैं। जौन कॉलोनी तू दे है, हाँ। हमके लावा बने ली कच्चो घर गिराई के। अरे हमार भाई रोकत है। काहे भैया, का बात की? अगुवाई बने लई है तो हम कौनी के निकला, और कौन बात यह है? इनका कहे प्रधान कि पिछुआ जगहिया तू बनाई लिया। पिछुआ तोहिन बनाए लिया का? अरे यार भैया, समझ के ले ले, अब उनका मिली है तो उनका बनाई दे, काहे बड़े परेशान के तो हम कहाँ रोकत है, बाँट लें तो बनवाएं। तो बाँट ले, वो हरिया हरी खड़िंजा है ना, रास्ता कौनो दिक्कत क्या है का? मतलब ये बोलाए हैं तो इनके तरफ बोल दे। अरे यार भैया, हम न्याय बोलते हैं। न्याय का बोलता है, हमारी कहे के मतलब है खड़ा खड़ा बटे। खड़ा खड़ा प्रधान बाँटब तो एमन एडी खटियो के जगह नहीं, इनका हम कहे, हम आगे ले लेते, पिछुआ तू बनाई लिया, आ खड़ंजो वो है, इनके समझ में नहीं आवता है। अरे यार, एक जने एहमुर के जैसे मोहार होइ गया, एक जने कोहमुर, कोहमुर के, दुई जने कहीं ये चीजिया इनका बताया जाता। अरे भैया, वो प्रधान, अब तू ही न्याय करा बस। देखा, इनके बनत गया है ना, देखा बन गया। ओकरे बाद वहारी जब बनवे को हो, तो ओका तो वहारी बनौते नहीं यार, पर्वत जगत बा। अच्छा, ये बताओ, हमारे कॉलोनी में काहे ना आया है? अबे बियाह न भा यार, इनका कहाँ कॉलोनी? बियाह न होए तो ना आए कॉलोनी। बियाह न होए, ओके आए, कब आए जानता है? बतावा। जब ओकर उम्र 50-60 साल हो जाए तब आए। बुढ़ाई जाब तब? अच्छा, जब बियाह ना भा है तो और का हो, तो ओकर दूसरे कैटेगरी में आवत है ना। कतौ जात रहा था, देखा, करा दे बियाहवा। अरे यार, फिर वह बात क्या है यार? प्रधान है, इतना तो कह सकत है, वोट दे यही। अरे वोट दे, हाँ, जो तोहार बियाह होए, तोहरा अब मेहरारू के नाव ई सब आवत है, औरतों के नाम पे आता है कॉलोनी। हाँ, कहत तही सदिये कराए जा, जात रहा था। ठीक है। मेहरारू सभा में पूरा। अरे यार, जात ही कुल देख का मतलब, हम अब बियाह, अब पूरी ग्राम सभा हम केका केका बियाह कराई? प्रधान, तू हमार न्याय करे है, इनके शादी बियाह के बात करे है? हाँ। देखत तो वहाँ यार, यार झावत हैं दूसरे बात में, हमार पहले बात सुना। देखा माता जी, हाँ। इनका एका बनाई दिया, हाँ, ई बन जाए। उहे तो हमहू कहत हई, तोहार आए तो तोहरो को जुगाड़ हो जाए, सुलह से बनवा। ए, पतोह वही इनका? हाँ, तोरे पतोह। अम्मी यही? हाँ। तो का ए साथे नान का ए? माता इनके जी। मिले में यहाँ। हाँ। प्रधान है हमरे साथे राधी माई। अच्छा। हाँ। तो इनका भैया बनवाई दे, हमारा कहे के मतलब इनके बन जाए दे। रोकत थोड़ी यही बाँट लें बनवाए। कैसे बटे और कैसे बटे? ऐसे, ऐसे, खड़ा, खड़ा। अरे यार, वो तो हाय भाई हन भैया, इतना सोचा प्रधान करके। कुल मिलाए के जगहिया की ऐसी की तैसी हुई जाए। नहीं, कुछ न होए वो। हम कहत है तू हाँ, कहा। एमुर आओ पहले। हाँ। ये तोहार बड़वार बेटवा है ना? हाँ, बड़वार बेटवा हन तब। आखिर ये अलग हाँ। हाँ। जब इनके आइ गया है तो इनके बनाई दिया। अलग हाँ तो ये आगे बनाई लेंगे, दुइ जने और हम मूड़ फोरिए वो। अरे मूड़ कथा बरे फोरिए हम? काहे कहिए बड़का के आगे दई दू, हमका पीछे दे दिया है। तो का करा? अरे खड़िंजा बा ना। अरे नलियो तो बा, ऊ धराई दे फिर पटिया। अरे ओका सब हम कराए देब, ओका जिन चिंता करा। तो कॉलोनिया हमरे नन्हा बेटन के देबे कि नहीं बड़कन के देबे? अबे एके बियाह है न किहू, ओके बियाह है न किहू, जौन ते कहत यहाँ कॉलोनिया दे, कहाँ से दे दे कॉलोनिया? अरे तो बियाह कई देब का हुआ का तो। हमका एक चीज बतावा। हाँ। ग्राम सभा में औरो मनई यहाँ। हाँ। अरे भाई, एक एक घरे हम एक एक कॉलोनी देब तो 1000-1200 घर है। अच्छा। तो हमका सबके देइ क होए ना। हाँ। तो अबे बेचारू जौन ते बहुत आवत जात रहन, कितना परेशान भएन, तो हम कहे, "चला ठीक है, टीम का दे दी।" अच्छा। अहन तो तोहरे न घरे, तोहरे बेटवा है ने। अरे, अहन तो हमरे बेटवा देखा जे आए जाए, वही देबे, ना ना देबे। इनके हुसियारी देखा, बड़वार हन, हुसियारी कइ लइ जात है ये। प्रधान। हाँ। ये चाहत ना न कि इनकर बन जाए, जान गया? चीज हमार या हम क्यों को ना देब तो हमार का करे प्रधान, का करे पुलिस? अरे हम का करब, तोहार सब एक घरेलू मैटर आ, ओका तू सब देखा। ना बनवे देई है, तो हम एहमा हिस्सा देब ना। तू तो बीचे में फालतू में बोलत के हा, काहे के ना बोली तू? बेटवा के पाट लग चलिए, हम नाती के पहिया देई। हम के यही फिर? तू नाती है तो मनाई की ना रहा। तो दुई आँखी करबू? कमन दुई आँख होत है, जितना इनकर यहाँ कहती बा, उतने तोहार वहाँ कहती बा। माई उपधिया पुरवाली पूरी जमीन ये सब ले ले हैं, हम कुछ बोले इनका सबका। अरे यार, दइहें तोहरा हिस्सा बा, दइहें, बिना मतलब का ना बोला। हमका कथा बरे बोला, यहाँ ओका सुनबे हम आए कि तू सबे आपस में किचाइन करबे। प्रधान, हमारा का न्याय करा दे, हमारा का बनवा दे। तो हमका बोले ही न देबा, कतो वही बोलत यहाँ, कतो तू बोलत यहाँ, कतो वही चढ़ा आवत हाँ। नहीं तो समझावा। चला, मौका दीजिए, बोला। मौका का हुआ, हम तोसी मौका मांगे आए ही का यार? कहत तो हा, बोलत हा, बोले के समय दे। इनके ऐसे बोलिए है, यही के मारा हम जान ला अलग होते ही और कोनो बात तू नहीं। बेईमान है यार, तू चुप रहा। हम बेईमान ही? और सुन का? हमार बात, अब हमका फालतू बात जोन तो नहीं पसंद है। एक बात सुन ले, अगर हमका बुलाया है तो मानबा, इनका प्रधान है, तोहरो प्रधान है हम। लेकिन तू अखी करता है भाई। दो अखी ना करता ही यार, फिर वह उल्टा बात किया तू हमसे। चला बोला। हमार कहे के मतलब है, इनके कॉलोनी आया है। देखा, बात ई सोचा पहले। हाँ। अहन तोहार बड़वार भाई, इनके बनई दिया। तोहार आए तो हम बियाह शादी होइ गया तोहार, हम तोहरो जोन पे जुगाड़ करवा दी रहे, समझा? चला ठीक है। तई देखा फिर नहु कतो लड़की सड़की देख के बियाह करा दे, भले कितना वहन अहन तो तोहरे भाई यार। हमसे का कहा था, सढ़ुआइन रही, ओसी बतलाए ना देत रहन, उ करवासी रही हमसे बियाह। प्रधान, एक घरे में दू जनी ना ठीक अरे रहती। तो अंतय चला जाइत लग रही तो। अरे यार, दू जनी ना ठीक रहती, हमार कहा के मतलब कौन तू एक कम बाटे, तू तो अलग अहा ना। अरे अलग ही, लेकिन रहती तो घरे में। अरे घरे में यहाँ यार, ई तो यार, हमार कमाई खातिर तो है। ई कौनो बहुत ऊ ओथा वाली बात न बा, समझ गए कि नाय? आ हो सकत है दुनो जनी में प्रेम जम जाए, बहिन बहिन रहिहे, तो अपन तुहू भाई भाई है, तो झगड़ा झंझट से दूर रहबे यार। नाही प्रधान, ई सब ना हो पाए जौन ते। ओ उनका देखे ना जाते तो बियाह करा दे। अपन कराए, हम ना करा पाए। प्रधान हाँ करा देंगे यार, तू न करा। कहाँ या इनके ससुराल, बतावा, हम जाए बात करा। या, ई तो उथक लगा, कौन गाँव हो? चिलबिलक लगे है इनके ससुराल। चलो ठीक है, हमार देखा, तू कहा तो है बात हम माने है ना, तोका दीन न कॉलोनी? हाँ प्रधान, देहा तो। तो दीन है तो वो तोहार भाई हैं, अगर उनका तोहरे सड़ुआइनी जमत गया है, तो दुइनों के जोन ते ओका करवा दिया, तोहका मंजूर रहे? आ इनका मेहरारू वैसे लड़ंकी बा, ओकर बहिनिया उहो लड़ंकी निकरी। देखा? देखा आज प्रधान? आज जो भले न होती, का करे अलग होती। यह प्रधान देख लिया, ऐसे ना देखे जा। हे भाई, सब हम झंझट ना है, तोहका बहुत यार, बहुत दिया होए, काहे बिना परेशान उहे बतावत है प्रधान, हाँ यार, कौन दिक्कत यह है? वोट दे यही इनका, बियाह कराइन नहीं है हमार। अरे यार, वोट दे हाथ का करी हम, गजब मनई है यार, एके मतलब पूरे ग्राम सभा वोट दे हाथ, हमका सब हमरे पीछे पड़ गया, हमार बियाह करावा। ऐसे देखे रहा इनके बोली बकतही। तो ले, अब हमार मुद्दा पे आवा यार, उ सब बात छोड़ा। हाँ, चला छोड़ा। हमार इनका बनवाई गया। का समझा? हाँ, बनाई ले। बनाई ले ये, तो हाँ आए, तुहू बने, आवा वहारी वाला मौका देख ले, कहा तो। चला। आवा देख लिया। आवा, आवा सबके बाबा। देखा प्रधान। हियाँ से हुआँ पे बा? पूरा ई खाली यहाँ जान ले। आए तो इतने पर से वो बनाई ले, इतने पर से एक जने बनाई ले, उतना वहारी एक जने, तीन जने के यार पर्याप्त जगह है। हमरे को मोहाल कइले बा, कायदे से निकरा सब जो। हाँ? और का प्रधान, एकदम खाली है, इनका कहा थे तब सब आगे न भागत है, आगे न। ए मलकिन, हियाँ आवा। प्रधान समझावा। माई, हियाँ आवा। का? आहे मंजूर है अब? हम तो कहत है सदस्य कि ऐसे ऐसे सब केहू बनवाई, मोहरा कइले ओका बनवाई दे। भाई। और कहाँ हमरे इनके दोनों बेटन दुआरवा कहाँ रह जाए? अरे तो अब जब जगहिए तोहार सब थोड़ी है, चला देखा कतौ अगर बंजर संजर हम देखब एक आध दू पट्टा इनका करा दे, हाँ। कई देबै। ओमा बियाह के जरूरत है? होए वो औरत के नाव, ये हम बता देते। पहले बियाह फिर करावा हम। बियाहवा तोहार होइ जाए, ओकरे बाद तोहार कमवा होए, तू परेशान ना हुआ मलकिन। बिना मतलब के जौन आटे तो कतौ ले जमीन होए, फिर दे दे हैं, नहीं। अरे दे भाई, देखा। प्रधान है तो इतना तो इतना कही दे, लेकिन चला, कतौ अंजर बंजर होए तो महतरिये के नाव दे दे हैं, वही में। हाँ, इनके ना हो जाए तो दोनों जने पाई जाएगा। हाँ। चला, ठीक है। ओमे बियाहवा झंझट ना रहे। हाँ। प्रधान है, बनवा दे भैया कॉलोनिया। हमार कॉलोनिया प्रधान तक देख ले। कह दे कि इनका होए दे भैया काम। चला, ठीक है। ठीक है ना? हाँ। अब झगड़ा जिन किहा। लेकिन उ देखे रहा बंजर जमीनिया जौन कहा था। अरे यार, चिल्ला जिन, दुनिया में जिन कहा, चुप्पे से हम तोहरे अरे, यही चार छह जने। हाँ, तो हाँ, तोहरे घर इनका हम, ये सब क्यों चर्चा जिन किहा। सुना। ना ही प्रधान, ये सब। पतोहिए के नाव कह दिया, लग जना को गुजारा हो जाए। हाँ, तो और का, देखत क्या? ये कितना तोहका सब सोचत यहाँ। अरे तो सोचत यहाँ तो नहीं, बिटिया पतोह वही का पतोह तो नहीं के सोचनी ना। चढ़ लेती भैया सब केहू हमका। हाँ। हाँ, ये तोहरे अगवा में मैं बोलती, केहू चढ़ लेती। कहो। का मैं का बोलता हूँ, वैसे तू बोलती रहू। इनका सबको बनवे की ताई हम जूझत रही थे, सबसे हाथ जोड़त रही थे, भैया का मैं लड़कन के चाहिए, मैं लड़कन के चाहिए। अरे यार, पेंशनियत लाग गया है ना तोहार? प्रधान। हाँ, लाग गया है। तैं कि और कौनो पेंशन तगड़ी हो, माई के हमरे लगवा देते हैं। अरे तगड़ी का, मोटवारो पेंशन होत का यार, गजब मनई है। हमारे न लागे। 3000 वाली न लागे प्रधान? अरे यार, रड़ुआ उड़ुआ के नाही लागत पेंशन, या तो तोहार बियाह ना हो एकदम से तब लागे। चला ठीक है, देख ले। चला, आवा हुआं, आवा। उनका बनवत है, जाइए। कहा था ही, अब चले दे दे। हाँ, हाँ, प्रधान। हाँ। हमार कॉलोनी में देखे रहते हैं। अरे, अब एक ने भरवाए के इतना ऊंच उठवाए ले, तो हम एक फोटो खींच के भेज दी। अच्छा, तो अगली किस्त आवे, आ जाए। ठीक है। ठीक है? ठीक है प्रधान। चली? चला, लेकिन वह देखे रहा पेंशनिया रड़ुआ वाली। रड़ुआ वाली स्कीम कौन आए यार? फिर तू है, हम कहा तही है तो तोहार बियाह न होए, 50-60 साल का हो जात, तब उ रड़ुआ माना जात है यार। एह तरह थोड़ी रड़ुआ माना जात है कि अबे तू अरे, जब होई जाए, कटवाए दे पेंशनिया को सदिया। हमका का पता यार। अरे, कम से कम हाथ कहे जा। ए प्रधान, ऐसी बात करी है जौन धरती आसमान में न लागे। यार, बात करी है। परे जौन पे। तू एक काम कर, हमरे साथे रह बे। का करे खोए? अरे सथवा रहे, ये तनी सब लिखे पढ़े के रहे, के के कॉलोनी है, के के पेंशन है, के के का है। चला, बहुत पढ़ा लिखा है। अरे थोड़ो पढ़ा लिखा होबे तो लिखे पढ़े जानत हो बस, उसी पूरा जगह। इंग्लिश के इंग्लिश चला। तो अब वहीं यार, गजब मनई यार, ये तो गले पड़ जाते भाई। चला ठीक है। हाँ। तू बहुत मजाकिया आदमी है यार। हाँ, और का। सही है। प्रधान। ठीक है, ठीक है। माता जी, हाँ, चलो। चलता ही। हाँ, चलो। चलो, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे, खुश रहा, खुश रहा। मस्त लड़का। हाँ? आवा करो वहीं पंचायत भवन में सवेरे। भाई, हाँ? 9, 9:30 बजे। प्रधान से मेल मिला, बेहतर बहुत बनावत हैं, देखो। पता कॉलोनी बन जाए, चलो, अच्छा, ठीक है भाई।